ए हो, खुसड़ू मियाँ। और ए खुसड़ू जावेद भाई, का हाल चाल है? का भाई करता, तपता तपता? अरे तपता ना, आलू लड़कियन बोए डाले रहे हैं हम। कहाँ पाई गया जवान आलू? देख बच्चा, देख, यही में होए। चोराए वोराए तो नहीं लाए? चोराए वोराए के नहीं लाए भैया, मेहनत मजदूरी करे तो मिल जात है, ले आइत है। अरे मेहनत मजदूरी पावता यार, हम तो जो ना 2 रोज से खाना नहीं खाए, साला मिलता ही नहीं है। तू ही ना खाए, हमहू ना खाए। अब हमारे लड़कियन सब भूखा हैं आज 2 दिन से। हमारो लड़को बहुत चिल्लाता है। का करी, का? तो दुइ आलू यही में से हमको दे देते हैं। अरे यार, हमें जानता 10 लड़कियां हैं, 10 में नाटे वो दुइ आलू तो। तोका हम कहत रहे इतना लड़कियां ना पैदा करा। अच्छा, बैठा। तो कहत रहे जो ना नहीं, हम पैदा तो करा। का हम ही पैदा करते ही? अल्लाह देता है, तू लेता है। पूरा पाकिस्तान पैदा करता है। तो हम यह तो कमी है अपन यहाँ पाकिस्तान के। पाकिस्तान के अपने में कमी ना है, हुक्मरान जौन बैठा बाटे बड़े बड़े ओहदा पद पे, वो उनमें कमी है। उनको बीचे में जौन है, होत रहा जौन है, रोकथाम लगावा, लेकिन केहू लगौते नहीं है। तो एमा जौन है, हियाँ नहीं लिखा है, हुआँ नहीं लिखा है, ये कहत है। आटा वाटा के रेट देखता का रेट है? तो कमिया हमरे सबके है ना, गवर्नमेंट के है, हमारा सबके है। 400 का करे पैदा कीन का? 400 रुपया किलो आटा, मनई खाए कि का जाए? तो खाली परसेंट ऑफ मसाला जाता है अपन देश। परसेंट ऑफ में जाता है खाली हिंदुस्तान, पाकिस्तान। पैदा कइ दिया, चल के हिंदुस्तान का मारा, हाँ। गोली बनावा और कश्मीर हड़पा। हाँ, खाली कश्मीर के लॉलीपॉप दे दे, मारे यहाँ सब देश का बर्बाद कर दे। यही सब हाल यह भाई। पाकिस्तान तक घंटों नहीं उखाड़ पाई जो नहीं हिंदुस्तान के। उखाड़ नहीं पावत, लेकिन लगा रहा थे वही में। अरे का लखा रहा था, हमारा सबके जिंदगी नाश के हैं सारे आतंकवादियों सारे के जो ना पहुंचता है, जानता है? हाँ, तो वो सारे बैठ के जो ना चबाता है, खाता है। जो हमका सबका मिले तो आतंकवादी के दे देता है। यहाँ पाकिस्तान की जनता भूखी पड़ी है। हम तो रहीमो के जो ना बियाह कीन है, ओका जो ना रोक दे, एक ठोरी ज्यादा ना पैदा करे। देखित गवर्नमेंट साला का करत है, यहाँ होए उपद्रव होए। उपद्रव होबे करे, अबे तो बहुत कुछ होए। नहीं तो अब जौन स्थिति पैदा ना करे, अपने लड़कन के बताए दे। हाँ। अरे अब तो 10 ठो पैदा होइ गए। तू कहले है ना, आगे पीढ़ी जो ए बच्चा, जाए ना कतो है। ये दे। इस्लामो ये है का? हाँ, इस्लाम में नहीं है। अच्छा। 2 साल के भाई हुए। एक काम, हम तो भा जाते हैं हिंदुस्तान, हमार मन कहत होई जो ना धर्म परिवर्तन कर लियब और वहीं रह जाब, हम तो जाते हैं। हिंदुस्तान के वासी हो जाबे? हाँ, पहले तो जात ही हुआँ जो ना सुनते ही और गेहूँ, चावल, तेल, नमक सब कुछ फ्री जो ना चलता है। ये तो बात सही कहत है, हमहू सुने। मिल जाए तो लेके आओ, नहीं तो वहीं धर्म परिवर्तन कर लिया, बवाल दूर हो जाए। अच्छा, अकेले जा सकत है और केहू जा सकत है? अबे तो जाते ही अकेले। केहू है का हुआँ? एक जने रहे हैं, कबो कभार जो ना फोन उन आई जात है। अब उनका हेरी कहाँ हिंदुस्तान में जाएगी? तो हमहू, जैसे हमहू चली तो? चला फिर दू जने हो जाए तो और बढ़िया रहे। तो कौनो दिक्कत तो ना होए बॉर्डरवा पे? दिक्कत तो वहाँ है। यही तो दिक्कत बहुत है। हमारे यही से गांड फाट जात भाई। नहीं तो गांड ना फाटे, थोड़ा हिम्मत बनावा जाए। हाँ। और चल के जो ना बॉर्डर पार किन जाए, वही झलकुटिया कहीं वही के पार हो जाए, एक ठी गली है। हाँ। अच्छा, और कुछ जो ना बिलुक्का वही कहीं पार हो के वह पार हो जावा जाए। देखा नहीं, आतंकवादी समझ के मार दिए भाई, चिट्ठ हो जाए, हमारे लड़के बच्चा सब ऐसे पड़ा रहा है। भूखन मरे लगे, गोली खाए के मर जाए को ठीक है, लेकिन कोशिश करब जो ना बेकार नहीं जाए का, कोशिश करा जाए। हम तो भाग चलते ही, कहा मन कर रहा तो मन कर चला। नहीं चलबे हम, जानता है। चलबे? हाँ, व्यवस्था करा, हम चलबे, लेके आउबे। तो हम चलते हैं भाई, थोड़ी देर में आ जा। ठीक है, ठीक। कहाँ मिलबे? जहाँ बतावा। वही मजार के पीछे वाली रास्ता जो नहीं है, वही कहीं आ जाए। ठीक है। हैं? ठीक है। ठीक है? ठीक, ठीक। वालेकुम सलाम। अस्सलाम। का रे आलू ये दे रे? हे बेटवा, हियाँ आवा। हियाँ आवा। नंगाया ना है, हियाँ चिल्लाया उल्लाया ना, हम जाते ही हिंदुस्तान, वहाँ से लेके आउबे गेहूँ वहूँ, ठीक है? हाँ, और कहाँ गए हो तोहार भइवा? खेलत है? अच्छा, चिल्लाया ना है, रोया पीटा ना, मारे वारे ना केहू का, लड़ाई झगड़ा ना करा, हम जात है भाई, अउबे। खुसरू मियाँ, ए खुसरू मियाँ। हाँ भाई। आवा यार जल्दी। आई गए। चलो। ये का वाले यार? यहीं चलावा जाए। तू ना अरे यार, हुआँ हिंदुस्तानी गवर्नमेंट जो ना झोला फ्री दियत है। अच्छा। वह झोला लेके जाता, बेइज्जती करावे का। चला काम करो, ये रहा, जैसे न मिले तो। झोला फ्री मिलता है, झोला मिले। राशन के साथ झोला में भर के राशन मिलत है। हाँ, तो पूरी जानकारी तो आए नहीं। भाई, बस खाली ये लड़कियन जो ना पैदा करन जुटा रहा। कबो समाचार देखत है? नहीं। नहीं देखते ना, आवा। वो तो पाँच ठो पैदा करे, का हुआ, तू पीछे थोड़े बाटे। अरे तब हम पाँचे ठिया, तू 10 ठी, 10 ठी बहुत होते हैं। अरे। खावा पिया के नहीं, तबे तो न है। जनाब। बताया क्या है? हाँ। ये हिंदुस्तानी चैनल जो ना है, लड़ा रहा। बहुत सुगा ही। क्या बिना का भाई लाल जनाब? देखे नहीं गिर गए, खाई है। नहीं, नहीं, देखत है। हमें जान तो ई लागत है हिंदुस्तान पहुँच गए। हिंदुस्तान। हाँ? हिंदुस्तान। हाँ। हाँ, तू तो कहते हुआ फोर्स वोर्स रहत है। फोर्स वो तो जंगलों में रहत है। देखा कौन कहीं लेके आवत है, देखत है। कितने बीघा इलाका है? हमारा तो गांड न फाटे, राशन लेको तो चला, नहीं तो जात हो जा। अबे कौनो दिक्कत ना है। नहीं। आगे जाबा तो मारा जाबा, अब पीछे आउबा तो मारा जाबा। हम तो नहीं, जाते चल, हैं। चलबे, चलबे, चलबे। रहीम वहीम तो है, देखात नहीं। रहीमवा? हे रहमान। जनाब। बला खुसरू मियाँ। रुक, रुक, रुक जा, नहीं मार दे। ऐसे मारा, तड़ाक से। का भा? बैठ, बैठ नीचे। बैठ, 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 बैठ। आतंकवादी है सारी? नहीं। आतंकवादी नहीं है, कहाँ से आता है? गरीब आदमी है, खाना तो रोज ना खा रहे। हमारा लड़का बच्चा। कौन मकसद से आवा? अनाज लिए साहब, राशन लिए। कहाँ से आवता? पाकिस्तान से। पाकिस्तान से आवा। पाकिस्तान से आवता है? हाँ। इनके तो धरता लेता सबके बताई, ये आतंकवादी लागत है हमका। नहीं, आतंकवादी ना है साहब। आतंकवादी लागत है। पाकिस्तान इनके पूरा धरता ले, धरता ले इनके बताई। जिनमें कुछ रखे हुआ था इधर? नहीं, कुछ नहीं ना साहब। सही बताया? सही बतावत है साहब, अल्लाह कसम। या फोन रखे हैं सारे? पिस्टलियो रखे बा हो गुरु। पिस्टलियो रखे है? आतंकवादी ना आई। आतंकवादी है? कहाँ से राशन लिया हुआ है? राशन लिया। कहीं राशन मिले, राशन जाएगा, दाया कहाँ लाएगा, आगे सारे। अरे का बताए, कुत्तवा वैसे खड़ा हुआ। चल, आतंकवादी है यहाँ हुआ। आतंकवादी है ना? बंदूक लावा ना, घर रहे ना, सारे पता है। बताओ, कौन मकसद से आवा? मैं बहुत गरीब मनई है। हाँ, दिखा था कितना गरीब है। 35,000 के पिस्टल लेके टहरा था। नहीं साहब, हिंदुस्तान में राशन लिया है रे, 12-15 हजार के फोन लेके टहरा था, ये खा भी ना तो भूखमरी आई है, तो ये इंडिया में दूर हुआ तो आए, भूख मरत है। एक काम कर, मोबाइल जब्त कर लिया। ओई पिस्टलिया। नहीं साहब। उनका पहले लाइसेंसिया गए, लाइसेंसी आई। लाइसेंसी ना साहब, लाइसेंसी कबो चलाए हैं आज तक? चलाए हैं तो वो आज तक सारे ने। अरे साहब, गलती हो ही गई। गलती नहीं। साहब, अमन। कौन मकसद से आवा? के लेके आइस तू का? के ये ता लेके आइस? अरे साहब। तू लेके आया? अमन कहीं साहब। के तुका सलाह दीस है? के यहाँ तो और एक, साहब, ऐसा है, हमारा लड़का 2 रोज से भूखा रहे हैं, तो हम इनके कहीं न चलते, हिंदुस्तान में फ्री में राशन मिलता है साहब। हाँ साहब। राशन लिया। यहाँ साहब खाए बिना सब मर जाता है तो। तो अपना सरकार से जाके कहिए कुछ व्यवस्था करे होगा। हमारे ये सरकार साहब जौन है, काव लाई नहीं है, निकम्मी है। नहीं, 250-250 रुपये किलो आटा हम कहाँ से लाई? तो हिंदुस्तान में चला आइए, के बताई तुका हिंदुस्तान में मिले? हम हैं साहब रोज खबर देखत है, रोज न्यूज पढ़त है साहब। हिंदुस्तान में गोली मिलत है, ई ना बताइस केहू? नहीं साहब। साहब। हिंदुस्तान गवर्नमेंट विदेशों तक के मदद करत है। चक्कू उक्कू रखे हैं? चक्कू उक्कू रखे हैं का? नहीं साहब, ये सब आतंकवादी के काम आए। आतंकवादी यही है तू सब जने? नहीं साहब। ऐसा छोट छोट लड़कियां ऐसा। 10 ठी पैदा कर दिया ससुराऊ पहले, ओकरे बाद बतावा था कि यहाँ भूखे भी ना मर 10 ठी पैदा कर दे ना सोचे, हाँ? और तू पाँच ठी पैदा कर ले, हाँ। अरे साहब, जौन है, हम तो किताब पढ़े रहे, नहीं तो हम और 10-12 ठे हो जाते। यही की वजह से तो सबके खाक नहीं अटता है, यही की वजह से। नहीं साहब, ये कमी ना है हमारे। हाँ, तो ये बतावा। साहब। रोकथाम नहीं लगाए पावत है। साहब, अनजवा मिले कि नहीं चाहिए? अच्छा, ना, गोली मिले भाई, गोली। बोल दे। बोला नहीं तो इसी जगह गोली मारब ना। नहीं, कोनो काबिल ना रही बा तू। नहीं, यही तो सारा लाइफ लाइन ही है। लाइफ लाइन है, जल्दी बोल। का बोली? बोल। बोले तो। हिंदुस्तान जिंदाबाद बोल। हिंदुस्तान जिंदाबाद। तेज से बोल। हिंदुस्तान जिंदाबाद। जिंदाबाद। पाकिस्तान मुर्दाबाद। पाकिस्तान। बोल। हाँ। बोल नहीं, गोली मारी। पाकिस्तान मुर्दाबाद। तेज से बोल, तेज से। पाकिस्तान मुर्दाबाद। हाँ, अब हम बोले, चल, अब हिंदुस्तान जिंदाबाद बोल। हिंदुस्तान जिंदाबाद। जिंदाबाद। हथवा उठाओ तू ना। हाथ उठाओ। हिंदुस्तान जिंदाबाद। जिंदाबाद। जैसे ही बोलता है, ऐसे बोला तेज से। हिंदुस्तान जिंदाबाद। एको बार और आवा, हाँ। पहली बार साहब। तो कैसे जाबे यार, तुका दुनिया छोड़ दीन जाए तो? राशन दे दिया साहब। तो राशन हमारे का थोड़ी मिले, हुआँ तो वो अंदर वो तुका सबका जिंदा छोड़ दिया जाता है, तो बहुत बड़ी मेहरबानी है। सब बॉर्डर पे खड़ा है। हम लौट जात साहब, लेकिन गोली वोली न मारे, नहीं 10 लड़कियां अनाथ हो जाए साहब। सही बताओ। 15 हम जानते ही साहब, चलते ही साहब। अब जाके लड़के हुआँ करे ना सोचे एको जने। चलते ही साहब। हम तो कहते इसी जगह गोली मार दे, सारे लड़के ना पैदा कर पावे। नहीं यार, नहीं साहब, ये इतना करा। ये सब कुछ शरीफ लागत है, इनका सबका ज्यादा। बहुत शरीफ आदमी है बाबा। अरे, वो तो सकलिए दिखाता है। चल हट, चल, चल भाग। अभी दोबारा हियाँ? नहीं, दोबारा हिंदुस्तान में आऊँ मैं। दोबारा कबो हियाँ हरी दिखाए ना पड़े। ए गुरु, इनसे पहले ही पूछा हाँ। कि के लगे फोनवा कइके आए हैं? हाँ, के लगे फोनवा कइके, बताओ, के खबर ली चली। फोन ले के फोन के लगवाओ हुआँ, चेक करवाओ हुआँ। फोन मिलाओ जल्दी। साहब, या बाटे रहीम मियाँ, एक जने मित्र हैं, नहीं लगे। लगाओ मित्र के। रहीम, पहले फोन मिलावा उनके लगे। यही हिंदुस्तान के हैं। हाँ, लगाओ। हाँ, फोन मिलावा। कहाँ भागत है? कहाँ भागत है? चल बैठ, बैठ। अरे साहब, ले बतिया कर ले। हाँ, गोली मार दिया। रहीम। मार देगा का? अरे रहीम भाई, भाई, हिंदुस्तानी फौज पकड़ ली। बात करेंगे। हम कल आवा। हेलो। का हो? कहूँ लड़ाऊ गोली मार दी का? हियाँ जो नहीं सबका बुला ला। हाँ? हिंदुस्तान बॉर्डर पे पकड़ा है, तू अपन बायोडाटा भेजा नहीं, हम आई आप बताई ना। साहब, पुलिस भून दिन जाबे तू। एस कह लिया, दिल लागत है। हाँ, ठीक बा, आवत है भाई हम। साहब, हमें सबका छोड़ दीन जाए। अब भाई। अरे, कहाँ भागत है? अरे साहब, तो साथी भाग गए, तो साथी भाग गए। अरे साहब, वो पागल ही है। पागल ही है? हाँ, वो आधा किरे का है। तो इन तो कहा लेके चला, तो अरे साहब, जो ना, हम सबका जो ना। ए, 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 भागत आ सरवा। पकड़, जा, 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 जा।